बिक गया, बिक गया, बिक गया, लुट गया, लुट गया, लुट गया, थोरे बचा है, थोरे बचा है। गर्मी का माल, गर्मी का माल। ए, रस्ते का माल सस्ते में, रस्ते का माल सस्ते में। अरे, का बेचत हा बाबू? ए भाई, ए, तोहरे मोतियाबिंद भई बा का? देखात नाही बा कि दिनौरी होई गए दिनवई में? ये दिनौरी का होत? राती में जेकरे नाही देखात, दूर दूर देखात, लम्बे लम्बे, ओका रतौनी कहत हिन ना? हाँ। तो वैसे ही नहीं, जेका दिन में नाही देखात, ओका दिनौरी कहत ही। एक नंबर के यार चोंगई मनई हा का? हाँ? हमका तो लगत भगवान तोहका गेदुर बनावत रहन, हाँ? गलती से सांचा कौनो चेंज कर दिहे, मनई बन गया। तोहर काहे का मतलब है? काहे का मतलब है? गेदुर लोगन के ना राते में देखात है, दिने में नहीं। बहुत बदतमीज आदमी हो यार, हाँ? कुछ नहीं बोल रहे तो खोपड़ी चढ़े आ रहे हो, हाँ? हे, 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 बदतमीजी कैसे होत है, दिखाई का, हाँ? अरे वो साक्षात दिख रहा है, दिखाने की आवश्यकता नहीं है। अच्छा एक बात बताओ, उधार मिलेगा? ना, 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 कभो ना होई सके। हाँ, उधार तो मिलबे न करे। उधार देवे वालन के खास विशेषता बाटे, जब तक उधार नहीं मिले ना, दूरिन से राम राम करही, दूरिन से पहुँचते माने से गोड़वा भहराई परही, बड़ा बड़ा बखान परही, बड़ा बड़ा। हाँ, और का, मानत जैसे वो देवता समान मानत है। जैसे उधार मिल गए ना, मिस्टर इंडिया बन जाते हैं। मिस्टर इंडिया पिक्चर देखे है ना, एकदम छूमंतर हो जाते। ए सुना, देखो तो जा, हाँ, ढेर के लेक्चर बाजी मत करा, समझे कि नहीं? तोहरे एक ठो नोखे के दुकान नाहीं बाटे, हाँ। यार लगाए ठेला, चार ठो तरबूज, तीन ठो खीरा रख दिए यार, तो बड़कवा मार जैसे होलसेलर हो गया है ना, हाँ। तोहका कौने भाषा में समझाई? अरे कह दिया जब साफ साफ के ना मिली, ना मिली, तबो यहाँ रोवत है यार, हाँ? अच्छा एक बात बताओ यार, दुकनिया पर अकेले रहा था का? काहे? डाका डबैया है का? अरे यार, तू तो एकदम लंजू पंजू समझ रखे है, हाँ? का समझा था, हाँ? कुछ बोलत नहीं तो खोपड़िया पे चढ़ा जाता है एकदम, हाँ? हमका तो बहुत बड़ा तू टोपीबाज लागत है। अरे यार, हम एकदम बढ़िया बात बतावत रहे, हाँ? तोहरे भलाई की बात करत रहे। अगर अकेले यहाँ, मान ले, एक आध ठुनु तोहार ई हरमंजी लेके केहू भाग गवा, तो का करबा? अरे यार, मुरई पलकी समझे है का, लेके भाग जही, हाँ? बनवारी नाम है, हाँ? ऐसे सिंगल पतली मत देखा। पतली बॉडी है, चेची है, लेकिन बहुत खतरनाक आदमी है। नाम बनवारी है। घोड़ा चीता से भी तेज दौड़ी थी। ऐसा है, कंफर्म कर लो यार तुम, हाँ, कि तुम घोड़े काहे चाहत रहो, गदहा काहे चाहत रहो? ऐसा है, तू बातें से ना मनबा, तू लाते से मनबा। बिल्कुल नहीं मानेंगे। अरे यार, जा अपन काम धंधा करा, हाँ? लेके दे दे, बस यहाँ खोपड़ी चाटे चला आया। जा, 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 अपन काम करा। नहीं जाएंगे, क्या कर लोगे? अच्छा, एक बात बताओ, घोड़ा और गदहा के अंतर जाना था? बिल्कुल, बिल्कुल। घोड़ा का सींग होता है, गदहा का नहीं होता है। और तो और, तोहरे सींग नहीं लग बाटे। हमका तो लगा ना, तुहूँ गदहा ही है। हमें तो ऐसे लागत बा ना, तोहार बड़ी बड़ी बतिये बा। हाँ, करतब एक पैसा का नहीं बा। दोस्त चला जाओ, नहीं फरसा रखा बा, मारा मुंडी अलग हो जाए, समझो कि नहीं? हाँ। कहूँ मुरई गाजर काटे आहा? बहुत मनई काटे है। चला जा, हमार मूड खराब होत बा। अरे एक ठो बात याद है कि तोहका देख के। तो हम का करी? सुन ला, नहीं बहुत पछताबा। अच्छा, तो इस बात है तो सुनाई डालो, और का? इतना देर से सुनते ये थोड़ी और सुन ले। बको। हमरे हियाँ एक जने ऐसे दुकान करे रहन। कौने चीज के? ओका ना बताओ। अरे तो तोहसे के पूछते बा। तू ही अपने तो पूछा है कौने चीज का? अब तक हम सुने रहे कि चूतिया चार जगह डूबत हैं, लेकिन ना, पांच जगह डूबत हैं। सुन ले यार, तोर सकलिया बढ़िया बाटे। वो तो हइये बा, तोहरे कहे तो का? सुनाओ, सुनाओ जल्दी। लेकिन वास्तव में कही, तू एक नंबर के चुगलखोर, हाँ, नकटेढ़ा आदमी है, हाँ। डायनासोर जैसे तोहर मुहना बा, वैसे बेचत हा तरबूज, लेकिन तोहरा तो मुहना जैसे लौकी लटका हुआ बा। का कहे? अरे बाप रे, अरे वो हमार जबनिया फसल जात है। अरे हमार काहे मतलब नीक आदमी है, बहुत नीक। हाँ, तब और सुनाओ। और सब बढ़िया बा, अपन बताओ। अपनो बढ़िया बा। अरे यार, हम तोहार हाल चाल नहीं पूछत ही, जौन कहानी बतावत रहे ओका बताओ। अच्छा अच्छा, वो दुकान वाली। हाँ। तू हमरे हियाँ एक नंबर के चूतिया इंसान रहन करे दुकान। इतना कमीना, इतना कमीना, पूरे संसार में ओकरे जैसा कमीना ना रहा होए। लेकिन ओकरे कमीनापन से तोहे कौन परेशानी, कौन दिक्कत रही, ई बताओ। अरे यार, इतना कंजूस, इतना वो रहन कमीना कि सकलिए से गरीब लागत रहन। हाँ, तो का भवा? बात ई रही पॉइंट वाली, ओकरे दुकनिया पे आवे, ओकरे सामनवा से ओकर सामान लेके गायब हो जाए, पता ही नहीं चले ओका। ई कब के घटना है दोस्त? ऐसा कौनो कहानी तो नहीं सुने रहे। ऐसा घटना अबे तक घटी ना है, अब घटी। हाँ, ए, लेके जात ही। ए, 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 रुक, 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 रुक। ए, ए, भैया, रुक, रुक। ए, रुक। कसम से कहत ही, अगर आप मिल गए, तो हम मुंडी काट के कहत ही, चढ़ाई दे रे भाई। हाँ, हर महीना इहे सोची, महीना के स्टार्टिंग में, कि ई महीना कैसो गुजर जाए बढ़िया से, बीत जाए निके सुके। नहीं, बिना एक आध मर्डर करे बितबे नहीं करत। ए काका, हे, एक बात बताओ, इधर से कौनो भागत के गवा है? हाँ, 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 तीन चार ठो साँड़ गवा है ना भागत के, पूरा खेत चर जाता है। एक बात बताओ काका, हमारे मथवा पे चूतिया लिखा बा का? पता नहीं भैया, हम तो पढ़े लिखे नहीं है, करी अक्षर भैंस बराबर। अब हम अनपढ़ आदमी, हम कैसे बताई दे, हाँ? आजकल मनई के ऊपर विश्वास ही नहीं रहता है, हाँ? का बताई? हाँ, आजकल सच बात पे केहू मनबे नहीं करे, झूठ बात पे भले हो। अबहीं तोहन के कह दे, "भैया तू शेर आदमी है।" हाँ, अबहीं देखा मूछ वूछ में ऐसे कहते मड़ोरे लगबा, एकदम देह भाजे लगबा, का बताई? नहीं, नहीं, सही बात कहता है, इसमें तोहार गलती नाहीं है। आ कहूँ कहि दे कि देखे में तो तू जानवर जैसा लागत है, डायनासोर जैसा, तो बहुत ज्यादा गुस्सा आ जावा भैया। जबकि भैया, शेरवा जानवर ही है, लेकिन इंसान के घुमाए फेर के कहा ना, बड़ा प्रसन्न होइ जाता, समझो? भैया, एक बात बुरा ना मानो तो एक बात कही? अरे कहला, तरसा जिन। भैया, तू देखे में तो एकदम भिखारी लागत है, एक नंबर के। लेकिन घरवा वाले तो कहते हैं, तू देखे में एकदम राजा लागत है। यह बतिया तो भाई बोला है ना कि भैया, मनइन से अगर सही बात बोला तो बुरा लागत है, झूठ बात बोला तो बड़ा प्रसन्न हो जाता है। यही के मारे तोहरे घर वाले घुमाए फेर के ना तोसे झूठ बोला थी। अब घर वाले नहीं चाहते हैं कि अपने घर वाले के डायरेक्ट से भिखारी कह दें, हाँ, नहीं कह सकते ना कि तू देखे के में एकदम चोर लागत है, डकैत लागत है, हाँ, दलिद्दर लागत है। अब उन्हों के, अब घरे के मनई, घरे के सदस्य है, हाँ, का रोज रोज के चाहे तो अच्छा नहीं लागत। रुका, रुका बुढ़ऊ, तोहका बहुत बात कही आवत है ना, पहले तोहन के निपटाई दी। तू हमका डरवावत हा, हमका धमकावत हा, हाँ? हम बतइबे ना करब कि तोहर खरबूजा एक मिला ऐसे लेके भाग है। हमका जनई के नाहीं बाटे। ओकर नौवा गौवा कुल मालूम बाटे, हाँ, बाप दादा के सब नाम मालूम बा। ए काका, ए काका, बताई देहो यार, तोहार बहुत बड़ा उपकार होई। लाओ फिर सुरती उरती खियाओ तो बताई थी। अरे यार काका, हम सुरती उरती नहीं खाई। भैया ए, हम बहुत जल्दी में आई, बादे में आयो, हमरे पास टाइम नहीं बा। अच्छा आओ, आओ, सुरतियो खियाओ, बीड़ियो पियाओ, हाँ। ये होई ना मर्दों वाली बात। लेकिन काका, चले के परे तो हमरे दुकनिया पे, यहाँ कुछ बा नहीं, हाँ, जेब खाली बा, जेब में मूस गिरे तो मर जाए, हाँ, ये हाल बा। पता नहीं काका, किस घड़ी में ऊपर वालों ने हमें बनाया, हाँ, ऊपर वाले ने जब भी बनाया, बनाने के बाद सारी मुसीबतों का लिस्ट जब बनाया, तो सबका नाम लिखने के बजाय पूरे लिस्ट में हमारा ही नाम लिख दिया। जब देखो तब एक न एक पीछा छोड़ता ही नहीं है। ऐसा है, ढेर के थरानी मत पहले, हाँ, बोल बचन से काम ना चली। चलो, कुछ खवाओ पियाओ, बताई दे, नहीं जाए हम घरे, हाँ, ठीका लेके नहीं बैठा है तोहार। अरे काका रिसिया जिन, चला दुकानिया पे। कभी कभी तो सोचता हूँ ना आत्महत्या कर लूँ, फिर सोचता हूँ कि ये बुज़दिलों का काम है, फिर ये सोचता हूँ चलो बुज़दिल ही सही। जैसन फैसला बदलता हूँ पुरबहा के याद आती है, बस क्या करूँ, जीने का मनसा जाग जाती है। अरे बाप रे, दुकनिया कहाँ गई? अरे भैया ध्यान से देखो, ध्यान से। अरे यार काका, का ध्यान से देखें? इतनी बड़ी दुकान रही, ठेला रहन, तरबूज रहन, खीरा ककड़ी रही, हाँ, सुई डोरा थोड़ी है जौन ध्यान से देखी हेराई गवा। अरे यार, उधार बाढ़ी लेके दुकान लगाए रहे नवा नवा, हाँ, एक ठो सरवा तो खरबूजा लेके भाग गया। इधर देखे तो दुकनिया कौन रेल दी है, बतावा, सफा चट होई गल, लीला बटा सन्नाटा। अब हमका हियाँ लिया के चूतिया बनाया ना, हाँ, तू हुआँ कहा चला दुकानी पे, तोहका हम सुरती खियाए थे, बीड़ी पियाए थी, हाँ, चाह समोसा खियाए थे। अब यहाँ आके नौटंकी बजावत है हमका, हाँ? हमार दिमाग खराब हो गया यार, घामे में इतना दूर लिया आयो। तू जौन खरबूजवा लग गया ना, ओकर साथे गए ना, तो वह चाह पानी पिया दे। अरे यार काका, हम उछिन हो गए, बर्बाद हो गए, तोहका तो चाह पानी लगी बा। तोहका हमार टेंशन ना है, तोहका अपन बीड़िया सिगरेटवा चाहे के सुरतिये के टेंशन में। अरे यार, तू उछिन हो जा, बर्बाद हो जा, हमसे ऐसे का मतलब है? हमका सुरती खियावा, बीड़ी पियावा, चाह पियावा, पानी पियावा, समोसा खियावा, जौन कहे रहा है, हाँ, हम कुछ नहीं जाने। काका, वह देखा, सामने देखा एक ठो दुकान। हाँ, हाँ। वहीं चला जा, वहीं दुकान पे। हाँ, हमार नाम बताई दिहो, तमाकू खा लिहो, बीड़ी पी लिहो, समोसा खा लिहो, चाह पी लिहो। हाँ, अब पैसा दे के घरे चला जाओ। अरे बाप रे बाप, गिर गए, गिर गए, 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 करिहाँव घर टूट गए। हरामखोर ससुराऊ, हमार दुकान लूट गए, बर्बाद हो गए, पहले दिन लगाए रहे, ओकर चिंता नहीं बा इनकर, इनकर सुरती के चिंता बा, बीड़ी के चिंता बा, चाहे के समोसा के चिंता बा। हाँ, भैया लोग, बहनी लोग, वीडियो कैसा लगा? वीडियो अच्छा लगा हो, लाइक करा, फॉलो करा, कमेंट करा, सब्सक्राइब करा। जय राम जी की। भैया बहनी लोग, गर्मी के टाइम में गाँव में खरबूजा, हरमंजी, खीरा, ककड़ी खूब आवत बा, खूब जम के खाओ सीजन के। हाँ, आई ईजा पीजा बर्गर निपोरा ई सब ना छुओ। हाँ, नहीं गर्मी में पेट खराबी पकड़ ले ना, दौड़बे भैया लोटा लेके। हाँ।